अरे तो भूखे रहे भैया, अबहीं देखा तो खेत गोड़ के आन। अरे तू भैया चाहे पहाड़ ढकेल के आओ, इनके ऊपर कौनो फर्क पड़े वाला ना है। जब ये हमें नहीं बनाए खवावा चाहती तो तुम्हें बनाए खवइहैं? तू का चिल्लात हो इतना का? ये बात बताई, हमसे नीच आवाज में बात किहो, नहीं तो बहुत बुरा हो जाए तोहरे लिए। हमहू इतना दहेज लेके हमहू नीच आवाज में बात करे हो, ठीक है? कहो महारानी, एक बात बताओ। का भैया? ई तू खाली मोबाइल में घुसी रहबो कि घर के काम काज देखबो? घर का काम वाम हम नाई करब, एकर सपना तू ना देखो। तो मने के करी काम घर के, जब तू ना करबो तब? इतना दहेज लइका ही ना, ई खातिर हमार माई दादा नाई दे रहे कि जाए तू काम करी। अरे तो दहेज सबके बिटिया लेके आवत ही, तू ही नाई नोखे में लेके आयु है, ठीक है? और घर के काम तू ना करबो तो के हम करब? नौकर रख लियो, नौकर। नौकर रख ली? हाँ। तब अपने बप्पा से कह दो कि उनके तनख्वाह भेजा करे, हम नौकर रखे ली थे। का हमार बप्पा खाए आवत हिन हिया? ये कौन बात करत हू तू उल्टा सीधा? उल्टा सीधा नाहीं, हम काम नाहीं करब तो नाहीं करब, बस। नाहीं, हम देखी थे जब से तू अपने नाते बाते में घूम के आए है ना, तब से तोहर रवैया बदला जात है एकदम से। चिल्लाओ ना ज्यादा, ठीक है? चिल्लाई ना? हाँ। तो ये बताओ, अभी तक के तू खाना नहीं बना के दे पायू, हम कौन मेर के काम करे जाई? तो हम नाहीं बना के दे पाई, बस। बहुत करे न इतना दिन तक, अब हम नाहीं कर पाई। तुहैं काम करे के पड़ी तो मतलब करे के पड़ी का जाने रहो, ठीक है? हम नौकर ना रख पाई। तो हमहू काम ना कर पाई, तुम्हें बताई दी था बस। तो एका पहले बतावे के चाही कि बियाह शादी कई के हमें लेके चलबो तो हम काम काज ना कर पाई, ठीक है? तो तुसे हम बियाह ना करी। बियाह ना करे, जाओ चिल्लाओ ना हमसे। जाओ चिल्लाओ ना, दहेज लेके आए हैं ओकर घमंड दिखाई है। बड़की दहेज वाली बनी ही, दहेज लाई ही तो ये खाना पीना ना बनई है, घर के कामे काज न करी है। अरे चार रोज खती चली गई नैहरे में तो चार मेहरारू बैठी हुई, भरिन हुई हर बार। मेहरारून के बस चले तो भैया गटई काट लिए मर्दन के। कहाँ जात हो भैया? जाइत है हनीमून मनावे भैया, चलबो? का भा, गुस्सान का है? अरे यार, गुस्सा वाली बतिये ही। का भवा? तोहार भौजी। हाँ। बताओ, दान दहेज लेके आए हो यार, तो तू खाना ना बनेबो, घर के काम ना करबो? हम तोसे कहत ना रहन भैया, 2 दिन तक हमहू ना देनी खाना। नहीं, नहीं, अकिल ठिकाने लाई आई, परेशान ना हो, बस कुछ मौका चाहिए हमें। तब कहाँ जात? जाइत है खेत गोड़े भैया, बिलान जात है गन्ना। हम जाइत है गोड़े आइत है, कल आओ हमें दियो। और ये काम करो, घरे ना जाओ, ना तो अब लड़ाई झगड़ा करबो, कोनो मतलब निकरे ना। मूड तो बहुत खराब है, लेकिन अभी कहो कि तू कुदरिया ले लियो तो जान जाओ आधा गुस्सा शांत हो गया। हाँ, तो चौराहे पे चला जाओ, चाय पानी पियो, अपन बैठा रहो वहीं, लेकिन उनसे फालतू में यहाँ लड़ो ना, हम उनके मुँहे ना लागा चाहित। अरे हम तो लागब, हमार मेहरारू है, हम तो लागब भैया, ना एक छूट दे दिए तो जाना तो मोड़े टांडो कह दे हैं हो। पता नहीं का कहतिन, दहेजवा, दहेजवा। दहेजवा, दहेजवा, उन्हें हम बताइब कि दहेज का माने का हो, तो तू परेशान ना हो, दिमाग लगाइब हम। ठीक है, जाओ चौराहे पे, हम जाइत है खेत गोड़े आए। हाँ ठीक है, ध्यान से गोड़े। ठीक है, ठीक। बरोबर बतवो ना है भवा, दोनों प्राणी पता नहीं का हरदम कर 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 किहा रहत हैं, समझ में ना आवत है, गाँव गढ़ी में खाली बेइज्जत करवावत है। हाँ, मूड बहुत खराब रहत है हमरो। दहेजवा ही नहीं लेके आई ही एक जनी, अब का बताई ना भाई, हमार मेहरारू ना लातन मुकन वही घर में मारित, बस अकलिया तो हाथ शुद्ध होई जात। दहेजवा वाली बनी, बाप इनके टरक दे दे। हाँ। कि जा बच्चा, वही बैठ के खाली घूमे। एक ठो बेड दिही, नहीं तो बेड तूरत ही सब तैयार बैठ के, और कौनो काम लायक ना आए। खाए खोते तो सबसे पहले मेर मेर के चाही। वहाँ बर्गर और पिज्जा खाई, थाईलैंड से आई, करिया हो जही। जब जाओ कौनो काम कहो कि चलो भौजाई का कहले तमे, हम ना जाबे, घाम लागत है, करिया हो जाबे। रसियन बनत ही घर में बैठ के। भाभी, भैया आए? ना हम तुमका रखाए थे, ना तोरे भैया के रखाए थे, कहूँ गए या घूमे टहरे, हमें का पता। घूमे ना आए गए है, जात रहे गन्ना गोड़े तो कुदरिया हम ले लेना, ठीक है? हम चला गए ना गोड़े, उनसे कहना चला जाओ चौराहे पे घूम टहरिया, तोरे सब पता नहीं का घरा हरदम लड़ा करे, तो का लड़ाई किया? कहाँ का लड़ाई करे रहे? का गुस्सान रहे। गुस्सान रहा तो हमेशा ऐसे गुस्सान रहा थे। ना लड़ाई तो केहू हुई। तू जानत हो? तब वहाँ काहे गुस्सान रहे भाकार? तो का जानी हम काहे गुस्सान रहे। अच्छा छोड़ो वो सब बात, चलो खाना निकालो हम खा ली। खाना वाना नहीं बनाए है, ठीक है, और ना बनाए के दिया। अरे दोपहर हो गया, अभी तक खाना ना बना? हाँ, नहीं बनाए के दिया। इतना दहेज लेके आए ना, हम काम करब? अरे तब खाली दहेजवा लेके आए हो, कमवा ना करबो घरा के? नहीं करब। का बा बाबूलाल? खाना मांगत रहन भैया, भड़क गई, कहत ही हम खाना नहीं बनाए। अरे हेमा मालिनी, तू खाना मांगत हो भैया, घर पे तो बनाए खाए लो, ये दहेज लेके आई ही ना। अरे तो भूखे रहे भैया, अबहीं देखा तो खेत गोड़ के आन। अरे तू भैया चाहे पहाड़ ढकेल के आओ, इनके ऊपर कौनो फर्क पड़े वाला ना है। जब ये हमें नहीं बनाए खवावा चाहती तो तुम्हें बनाई है खवाई है? तू का चिल्लात हो इतना आइका? ये बात बताई, हमसे नीच आवाज में बात किहो, नहीं तो बहुत बुरा हो जाए तोहरे लिए। हमहू इतना दहेज लेके, हमहू नीच आवाज में बात करे हो, ठीक है? अरे तो तू दहेज लेके आए हो तो मतलब खाना पानी ना बनाए, पर तू अपना का खाबो? हम अपना पिज्जा खाएन, बर्गर खाएन, कुल खाए के हम रह जाब, लेकिन खाना ना बनाए। यह देखो महारानी, अरे सरकारी मोबाइल बनाए गलती किहिस भैया, ये बैठे बैठे जौन घर बर्बाद करावत है, ये सबसे बड़ा देन यही का हुआ है। बैठे बैठे हियाँ कई दिहिन ऑर्डर ना, लेके चला। अब तू होटल में गए रहे तो का कइ के आए है? का कइ के आए? तू हमें देखत रहे, का खाए? हाँ, देखत रहन, तब का? चाय तक नाहीं पियन, हम जानत रहन तू बोली बोलबो। बोली, बोली। ये बताओ, तोहरे सब कर का हरदम किहा रहबो घरा में, हाँ? अरे बाबूलाल, ये जानी यार, तो हम बिहावे न करी, घरे जिंदगी भर रंगो रहित हो। ये हमें कहा तो हम एक नाय तैयार हुई। नाहीं तो ये थोड़ी ना यार, चला, तू बहुत ज्ञान ना दियो, ठीक है? तोहार नानी आई है, उन्हें ज्ञान दियो, बांटो। तोहरे नहीं आई तो कुल मिला के बड़ी हमसे ना, अब बताई कि कौन मेरा आई है, रही है, देखा अब हम। हाँ, देख लिहो। सुनो, सुनो, एक बात हमहू बताई दी। सबके बहन बिटिया तोहरे निहाय नाय होत ही, इतना गुरूर, इतना घमंड भरा है वही दहेज के ऊपर। ठीक है, दहेज के बारे में तो हम सोचित है, तो बाद में बताई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, देखे तो चलो बाबूलाल, हमरे सब कोनो व्यवस्था करी अपन खाए पिए, और तू मरो यहीं। जाओ, मरब ना, हम इतने टेंशन में ना रहो तू, ठीक है? अरे सत्यानाश भैया, तोहरे के जल्दी आओ यार, कितना टोपी पर टोपी दियत हो हमेशा, हाँ? इतना टाइम ना है, प्रधानी फिर नजदीक आए के भैया, हमें मौजा में यहाँ चल के वोट मांगे के है। काम करे के दूंगा कि नाहीं करे के? हाँ, ना कह पाए यार, तो जवाब दो दूसरे के यहाँ हेरी हम। जय राम प्रधान। जय राम, जय राम। का हाल है भैया? बढ़िया है। कहाँ भड़का हो, हो? हाँ, रुको, तुमसे हम बाद में बात करिए, थोड़े मौजा का आदमी आएंगे। लेबर हुआ सारे गन्ना गोड़े के यहाँ दिहा रहे हैं, तो कुल कच्चा किहा है, टाइम से उतरे ना है ससुरे। हाँ, हाँ, पता चला रहा, तोरे नौके घर अब गए रहा, तो पता चला पुरनके घर अब गयो है। हाँ, तो हम कहन कि प्रधान जी पुरनके घर अब तो रहब छोड़ दिहिन, तो का करे पुरनके घर गए? अरे भैया, रहब छोड़ दिहन, लेकिन खेत बारी थोड़ी छोड़ दिहन है। अब बताओ, खेतन घर बनवा लेन, तो का मतलब है कि देख रेख करबे ना करी बाबू? अरे नहीं प्रधान जी, मने अब हम काहे कही कि भाई तू देख रेख ना करो, खेती बारी तोहार, हाँ। घर द्वार तोहार। अच्छा, वो कुल बात छोड़ो। हाँ। हम बहुत अपसेट हन। का होइगा बताओ? अरे बाबू प्रधान जी, का बताई, जब से बियाह शादी कैलिहन हो, तब से जिंदगी नरक होइगा। बियाह शादी करे के बाद में सबके जिंदगी आबाद होता, तहां नरक कैसे होइगा बाबू? सबके बाबू आबाद होता, हमार बर्बाद होइगा। बर्बाद होइगा? अब यार प्रधान जी देखो, तुहू मजा ना लियो भाई, रीजन पूछो कि काहे बर्बाद होइगा। हाँ, हाँ, का कारण है बाबू, काहे बर्बाद होइगा? कारण ई है बाबू। हाँ। मेहररू हमार तनी दान दहेज ज्यादा ले आई है हरामखोर। हाँ, हाँ, तो वो हिजरखोरी करत हुई काम धंधा करे में ये ना? बात बाबू, तू तो जान जाओ, मुँह के बात छोड़ ली हो। अरे बाबू, ऐसन केस मौजवा भरे में यहाँ खाली है केस आवत है। सही प्रधान। हाँ, हमेशा फलाने घरे धमाके, घरे झगड़ा लड़ाई ठना रहत, लेकिन अब बताओ, मेहरारू के बिच्चे में यहाँ हम बोल दिया अपन वोट कटवाई। नहीं, नहीं, बात तो खैर सही है भाई। देखो प्रधान, लेकिन यार हमार न्याय करो भाई। तहार न्याय का कैसे कीते बाबू, समझाए बुझाए के राखो, हम तहार भलाई है। अरे तो बाबू खाना पीना नाहीं देती हो, कौने हिम्मत से काम काज करब हो? अरे खाना नाहीं देती भैया तो अपना बनाए खाई लियो, का करबो? हे प्रधान, देखो भाई, यही दिन रात खातिर तोहर प्रधानी जितावा गया रहा कि अपना बनाई खाई। प्रधानी जितायो रहा, मैं कहूँ फौजदारी करो, केहू के मर्डर कर दियो, केहू का मारो पीटो, तब ओका खरती प्रधान है कि मने घर का काम धंधा करवाए बाबू। प्रधान जी, प्रधान जी बाबू, वैसे जीव बहुत कचान है, तू ना कचवाओ यार, तू तो इतना लेक्चर दे दियो प्रधान बाबू कि हमार मने कहा थे कि जाई जुरते जहर खाए मर जाई हो। जहर ना खाओ, थोड़े हम राय ई दीत है कि अपने हिसाब से समझाए बुझाए के राखो, ज्यादा रिस्क लिए कोनो जरूरत ना है। मेहरारू है, दुई चार दिन रिसियान नहीं, ओकरे बाद में काम धंधा करे लगी है बाबू। तो उड़ाई दी दू चार ठू। देखो, मारे ना, नहीं तो भाई, आजकल 112 चला है, तुरंत फोन लगाई देती मेहररुए हो। अरे, ओकर तो बात छोड़ो बाबू, और सब जगह देखो खाली मेहररुए वाली होती बाबू, मर्द का तो जिंदगी नरक होई गए एकदम हो। अब का बताई बाबू, हमरे घरों में यहाँ एक जने ऐसे हैं, अपने घर ही के बाबू उतना नाई न्याय कर पाई थे, तो बाबू अलगवक कहाँ करी बाबू? चलो प्रधान जी, अब जाई थे, तोहरे बस के कुछ नहीं है। हाय, हाय, बस के थोड़ा दिमाग बताई बाद में यहाँ, लेकिन अपने हिसाब से नुस्खा अपनाओ ही। देख लियो, हो सके दिमाग लाग जाए तो हमें ना कुछ करे के पड़े। अरे यार प्रधान, जानत हो तो आज बताओ यार, अब काल का बताइए? आज हम ना बताई पाई बाबू, थोड़े दिमाग ना काम करत है, बाद में यहाँ मिलो तब बताई कब्बो। जा यार प्रधान, बहुत उम्मीद लेके आए ना, लेकिन तुहू अलायक हो ना यार, तुहू लागत हो यार मटका हो। अरे छोड़ो यार, तू बकवास किया हो। हाँ, अरे आओ भैया, आधा घंटा होइ गए बाबू, कब अइबो हो? नौटंकी ना कियो, नहीं मजूर दूसर भर दिया पे हम। हाँ, आओ जल्दी। हरामी साले नौटंकी किहाँ है। ए, उठ तो। फिर का होइगा, हमेशा तो घटे रहत है। अरे देवी, होए नाय के कौनो समय तो गुस्सवा ठंड रखा करो, हरदम मूड नाय खराब रहत है, और ना खराब कीन करो, कौनो टाइम हंस बोल लीन करो। हम जानत रहन काहे का है, अब कहबो खाना बना, कमवा करबू कि नाय करबू, यही खत्ती आवत है, और का करे खत्ती आवत है? हे भगवान, अच्छा एक बात बताओ, तू ठंडे दिमाग से सोचो कि आदमी ब्याह शादी करत है तो खाने पीना खातिर करत है ना। अब तू ना बनाए के देबो दुई कवर, तो हम कौने हिम्मत से काम काज करब भाई? कौन मेर गाड़ी चली घर के? तो बताई था कि नौकर रख लियो। तो इतना बड़ा सैलरी हमार नाई है कि हम ऑफिस में काम करते कि नौकर रख ली, नाई वह लायक घर दुआर है कि चलो हमरे चार मनई हम लगाए दिहन। एक बात बताओ, सबके बहिन बिटिया दान दहेज लावत हैं, तो ई कवन घमंड तोहार हो दान दहेज वाला, हमरे नाई समझ में आवत है। कौनो घमंड नाई हुआ, अब हमार तबीयत खराब रहत है और भाई हम खाना वाना ना बनाए पे, हम ना चिल्लो फालतू में। हे भगवान, तोहार तो अभी खाली दहेजवे घमंड रहा, तबीयत तो खराब होए लाग। अब चिल्लावा ना करो, चिल्लात हो तुमरे बहुत तेज गुस्सा लागत है। तो हमरो तोहरे बतिया सुन के गुस्सा लाग जात है, का बता देत है, बहुत नीक मूड रहा, तुसे बतवाए चला रहा, लेकिन मारू पूरा मूड खराब करके धइ दियो। हाँ तो ना आवा करो मेरे। यह जे रखा कि एक ठो खींच दी बस। अब तो मारे वारे खत्ती करे लागे, रुक जा, अपने नैहरे फोन लगाए के बुलाए था। अरे लगाई लियो यार, लगाई लियो यार। चलो हम तो कहते तू चली जाओ, नैहरे चली जाओ, अकेले रहा ठीक रही। हाँ हम चली जाब। हाँ रुको, फोन लगाई था अपने भाई के लगे। हेलो, हाँ नमस्ते, हमरे घर चलो भैया, तो जल्दी से चलाओ, तब बताई थे का भा है। हाँ हाँ ठीक है, आवत है तब बताई थे तोहार, बहुत तो नौटंकी करत है। भाभी, ओ भाभी, यहाँ आओ तो। तोहार अबकी काउ घटा है? का घटा है? हाँ। कहा 3-4 दिन से कौन नौटंकी चलत है? कौन नौटंकी? तू खाना काहे नहीं बनावत? हाँ, जब एक बार हम कह देन कि नाय बना खवाए पाई, तो नाय बना खवाए पाई। काहे ना बनाए खवाए पाई भाई? नाय खवाए पाई, ई हुक्म अपने मेहरे के ऊपर चलाओ, हम बना के पिलाए नाय पाई। ई कौन बात है तोहार? हाँ, जब घर में मेहरारू तू ही है, तब के बनाए खवाए? मर्दे बनाई है, तब खाबो? तो शादी कर लियो। शादी कर ली? हाँ। हाँ, ऐसे तोरे निहायत न हो रही है। हमरे निहायत का रही है? तोरे निहायत का रही है? हाँ। अरे वहाँ ये तो ऐसे जैसे तू करत ही वैसे उन्हों करी है। का करी थे हम? का करत ही? हाँ। जितना तेज तू कमावा करत ही ना, रोज नौटंकी फैला रहत ही, वैसे उन्हों करी है नौटंकी। तो इतना दहेज लेके आई ठो नौकर नहीं लगवाए पावत हो? अरे बड़की नौकर वाली हो, नैहरन तोरे कितना नौकर लाग रहे हो, काम जानी था, ठीक है, हमें ना बताओ। हम गिलास में पानी नाहीं लेत रहन अपने खिया। हाँ, नाहीं लेत रहे, सबे लेके आवत रहे, वैसे तू समझत कि जैसे तार बाप भाई रहे हो या वैसे तू ही हो। और तू ज्यादा टिपिर टिपिर बोलो ना हमसे, ठीक है? जेका बोले का वो बोलत ही, लेकिन तू ना बोलो हमसे। जेका बोले का वो है, ये तो उनके देहिया पर बर्बाद हो जाता कि तोहरी है टेंशन में हो लेके बैठा। का करी, चाहे जौन हो जाए, मरी जा। जब हम नाई करब काम तो नाई करब। हाँ, तो भगवान रोजी ना करे तोहरे निहायत मेहरारू कोई कहीं। हाँ, ठीक है, का अगर शादी कर लो, दिमाग ना खराब करो हमारा ज्यादा। तो पहले बताओ चार राना। उठ के यहाँ से चला जातो कि नहीं चला जातो? बहुत बर्दाश्त कर लियो तोहार, ठीक है? बहिनी नमस्ते। नमस्ते। ई का बात होइगा, अचानक हम्मे बुलाए लियो? अरे कुछ नहीं भैया, और आराम से आ गयो है? हाँ आराम से, हम फोनो में नहीं बताई बतिया। जीजा नमस्ते। नमस्ते भैया। हम्मे चले के हुआ घरे अपने। ये का है, हियाँ तोहार मना नहीं लागत है? नहीं लागत भैया। का भवा है जीजा? कुछ ना भैया, पूछ लियो अपने का करे, हम कुछ बताओ जाए, अपने मुँह बताए दे, ठीक है? हम जाए थे पहले। हाँ जाओ जाओ। का भवा है बहिनी? कुछ नहीं भवा है, इतना दहेज बप्पा दिहे इन हम काम करे खत्ती। एक बात बताई बहिनी। हाँ। ई नैहर ना हुआ, ससुरार हुआ, हियाँ करे के परी तुहैं। तब हम एक गिलास पानी लेके नाई पियत रहे, और इनके लोग कुल काम करवावत हैं, हम नाई कर पाई। तो हुआं बात अलग रहा, अम्मा पप्पा जब तक जिंदा रहे करी ना, अब हमरे बस के बात ना है, ये मेरे ऊपर करबो तो हम ना सही पाइबे, समझियो? तू छोट है, ज्ञान देत हो हमें? ई बताओ, काल के दाईं तहार भौजाई आवे, ऐसे करे तो तुहैं नीक लागी? नीक ना लागी, ज्यादा ज्ञान ना पियलो, हम चलब वहीं, ठीक है? हम ना ले जाब। एक बात बताई बहिनी। हाँ। ई झगड़वा करियो है तो हमसे पूछ के ना करियो रहा। ई का? तू हमसे पूछी रहा कि हम झगड़ा करी थे, हम जाई थे घरे और अपन ये रहो, ई घर के झमेला तू जानो, जीजा जाने, तोहरे सबे जानो, हमें ना मतलब ऐसे कुछ। तो जा, हम ना लेके जाबो। तब का और का? खत्म। हो देखो, घरा भर ऐंठा थी ना भैया, हमार भैया ऐंठे लाग हो। ई तो छोट बटा को बतिये नहीं सुन, कहा उनके लोग नहीं सुनी, नहीं तो अब हमारी इज्जतिये चला जा सब। अब उनके लोग से बताए थे कि हमार भैया कहूँ गा है और अब जाए थे अपने नैहरे, ठीक है? एक गाँव किनारे होटल का है, सारे लेबर और भुक्खड़ होइ गए हैं, 4 बजे समोसवे मांगा करत हैं। ओह, ओहो भैया, का बात करत हो यार, हम वैसे बहुत डिस्टर्ब हन भैया, और डिस्टर्ब ना करो यार। हाँ, हाँ यार, तोहार पैसा तोरे सही समय से हम दे दिए। अरे हे प्रधान बाबू, रुको हो, रुको। हे भैया, रुको, एक ठो काम है ना, अब बाद में बात करिए। अरे बाबू, कहाँ परेशान हो जात हो तो दौरा हो? अरे भैया, ऊपर से लेबर परेशान किया, तू घामे में यार रोक लियो, का बात है यार? अरे बाबू, तो आखिर में अपने जनतन का यार कुछ तो ख्याल रखा करो। हाँ, जनता ख्याल रहत है भैया, लेकिन अब घामे में यहाँ जाना तो पैदल चली थे, रोजगार सेवक हमार गाड़ी लेके चला गए यार। अरे तो बाबू, हम मनई ना होई, का बताओ? अरे सुनो, अरे जौन बतिया कहो रहा बताइब, अबे तक सोचो नहीं। अबे कलिया शांत नाई भे मेहरारू वाला तोहरे। अरे बाबू, दिन ब दिन और बढ़ते जात है हो। वाह, तो दिमाग हमसे लियो बाबू, बस खाली इतने दिमाग लगावे के, ज्यादा कुछ लगावे के नाई है। तो बताओ भैया, देर का। समझो बात। अरे प्रधान, हाथ मिलाओ यार, अब हमरे ऊपर छोड़ दियो, जान जो तोहरो दुख कट गए, हमरो दुख कट गए। ई राय सबका दीत ना है, बहुत खास आदमी हो भाई, वोट वोट मंगवाओ तुम इलेक्शन में यहाँ हमरे, तब तुमका खाली बतावा है बस। बिंदास रहो भैया, दिन रात तोहरे पीछे दौड़ब यार, और बहुत नीक बुद्धि बताओ भैया, अब देर ना करो, अब हम जाए। हाँ, अब जाओ, जाओ, हम चली होटल पे, यहाँ चाय नाश्ता ले ली। ए, सुनत हो? अरे हे चौधराइन, सोओ ना, हियाँ आओ, काम है। का होइगे फिर, सोवे नाई देत हौ? अरे सोयो जाग्यो, पूरा दिन परा है, पूरा जिंदगी परा है सोयो जागे। मोबाइल तोर कहाँ है? ले, मोबाइल का? लाओ तो मोबाइल, काम है। हमार मोबाइल कौन काम? अरे देबो यार, कौन काम है? ई का जेबी में काहे रखत हो? जेबी में काहे रखे थे? हाँ। दहेज में लाई रहा? हाँ, दहेज में नाई ला रहे। तो केकर हो? हमार हो ना? ठीक है, अपन मोबाइल ले लो, हम दूसर खरीद लिए। हाँ, तो तू दूसर खरीद लियो। एक काम करो। का? तनी पर से उठो तो। ये का है? उठबो, जितना कही उतना करो। ये तोहार बाप दहेज में नाई दिहिन ना। हाँ, नाई देहेन तो ठीक है, जाए थे अपने बेड पे। बेड पर जाती हो? हाँ। चलो, हम बेडो कहानी बताई थे ना। बेडा का करबो हमरे कहानी बताए? बेटा कहानी का करब बताए? हाँ। चलो बेटा, तोहरे मूड़े पे लदाए दी थे, लेके जाओ रोडे पर रहो। तू कहा का चाहत हो? हम नहीं कहा यह चाहित है कि नहीं घरा तोहार बाप दहेज में दिहिन रहा, नहीं चौकिया, नहीं पलंगवा। हाँ। ठीक है? हाँ। तो ये कुल हमार हुए, ठीक है? ये पर तोहार कौनो हक नहीं है। आपन जितना दहेज लाइल रहा, ओका लेके जाओ रोडे पर रहो। हमरे घर में तोहार जरूरत नहीं है। तो मतलब का, साफ साफ बताओ कि कहा का चाहत हो बात? अरे एकदम पगले ही, बस तो बहुत बुद्धिदार बनत हो। कहा ई चाहित है कि घर द्वार हमार हुए, तोहार गुजर बसर हमरे घर में ना है, अपन दहेज ले लो, जाओ दुनिया में रहो, हमसे मतलब नहीं है। तो हमार शादी तुमसे नहीं भा है? तोहार शादी हमसे भा है? तब का? अच्छा, हम तो जाने नहीं पाए रहन। अब हमार शादी कैसे भा है? हमसे भा है। अरे वाह, बहुत ज्ञानी हो, जानकार तो ज्यादा ही हो। तो एक बात बताओ। हाँ। अपने ऊपर परा तब तो कहा थी कि ताकि हमार ब्याह भा है तुमसे, और हमार ब्याह तुमसे नहीं भा रहा? हाँ, भा रहा। तो अगर घर में रहे होए, ठीक है, तो अकिल दुरुस्त कर लियो अपन, नहीं हमरे घर में गुजर बसर तोहार नहीं है, अपन दान दहेज ले लियो, अपने घरे जाओ, हमसे मतलब ना है। अगर हमरे घर में रहे के भाई, तो हमें खाना पीना बनाए के सही समय से देक परी, झाड़ू चौका बर्तन करे के परी, खेती बाड़ी देखे के परी। हाँ, ठीक है, करब। बताई ना? हाँ, बताओ। हमसे एक जनी कह रही कि ऐसे ऐसे करबू तो तोहार आदमी तोहरे काबू में रही। अच्छा, ई नाई बताइन कि ताकि और तोहार जिंदगी बर्बाद हो जाई, तोहार घर कुरिया एकदम बेकार हो जाई, तोहार जिंदगी कौनो लायक ना रह जाई, एका नाई बताइन। ई तोहार सहेली नाई रही, तोहार दुश्मन रही। अब अगर आप नीक से रहा चाहत हो तो ठीक से अपन घर द्वार देख लो, तब भैया गुजर बसर है, नहीं तो अपन रास्ता देख लो, हम अपन रास्ता देख ली। हाँ ठीक, हम नीक से रह जाए थे, खाना वाना बनाए। हाँ तो ठीक है, अगर सही से रहबो तो जान जाओ हमरे घर में तोहार स्वागत है, और नहीं तो भैया हाथ जोड़ी थे, जय राम जी की। ना, हम जाए तो खाना वाना बनाई था। ठीक है, तब जाओ। वाह प्रधान बाबू, यार कहाँ रहो अभी तक के? यह ज्ञान पहले बताए दिया होता तो काहे हम इतना बर्बाद हुई भैया, काहे टेंशन थी? चलो तोहार बहुत बहुत आभार भैया, कम से कम एक दिमाग तो बतायो, हमारी जिंदगी सुधर गई। खत्म।